तहरे लोग बैठो ना, हम तहरे लोग खत्ती ना चाय बनाए के लाई थे, वो स्पेशल वाला चाय, इलायची, अदरक, लवांग, मिर्च कुल डाल के खून बोर के एकदम कटीला चाय बनाए के लाई थे, तहरे लोग पियो, ठीक है? अरे चटकीला बहिनी, तुहू गर्मी में चाय वाय पियावत हो, अब चाहवा पी लेबे तो औरो गर्मी लागी, तुहू चाय वाय के पीछे परी है, चाय वाय ना पियो। एक काम करो, हमें उ जोन पियर पियर ठंडा नाई चला है, मैंगो फ्रूटिया वाला, उहे मंगाई लियो, उहे पी लियाई। आ तनी भर जियरा हमरे अंदरवा ना ठंड ठंड हो जाए, तनी जियरा जुड़ाए जाए, तो उहे पियरका मुँह वाला जोन सौदवा होत है, उहे मंगाई लियो, उहे पी लिया जाई, ठंड रह जाई पूरे दहिया। अच्छा, हवा पिया जाई तब पूरे दहिया गरम गरम लागी और गर्मी लागी खूब, ठीक है? चटकीला बहिनी, मंगवाई लियो उहे ठंडवा, चाय वाय ना पियाओ, ठीक है? ठीक है, तब तोहरे लोग माजा कहत ही तो मजवे मंगाई दीत है। ए भाभी लोग, तोरो लोग मजवे पीबो? तोरो लोग खत्ती मंगवाई दी? हाँ, ठीक है, मंगवाई दियो। पियो, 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 जल्दी, जल्दी। ले भौजी लोग पियो। ए हे दखिनाही, तार हथवा बोटलिया कोरियन काहे जाते हो? अरे बड़की जिज्जी, हम बोटलवे में पीबे तो हथवा बोटलिया कोरियन जाई ना, और तोहरे दोनों जनी गिलासवा वाला पी लियो। बोटलवा में तो हम पीबे, और दोनों जनी गिलासवा में पियो, समझी कि नहीं? और देखो, किनारे किनारे गिलासा रखा है, और किनारे किनारे तोहरे दू जनी बैठी हो, और बीच में हम बैठी है, तो बीच वाला बोटलवा हम ही पीबे, और बीच में हम ही बैठी है, तो हमरे वरियन बोटलवा रखा बा, और का हम ही पिए, समझू कि नहीं? देखो बड़की जिज्जी, तू गलत बोलत हियो। और हम ही बोले रहे चटकीला बहिनी से कि चाय वाय रहे दियो, ठंडा मंगवा लियो, तो ठंडवा के पूरा हकदार हम होई ना, तो बोटलिया वाला हम ही पीवे। जानी बड़की जिज्जी, अब ज्यादा हमसे बहसबाजी ना करो, बस बताए दीत है। चाहे बिचवा में रखा हुआ है, चाहे किनरवा रखा हुआ है, हमें ओसे नहीं मतलब है बड़की जिज्जी, जानी कि नहीं? पियब तो हम बोटलिया वाला पियब, गिलास वाला तोहरे लोग पियो दोनों जनी, समझी कि नहीं? और हमें डिस्टर्ब ना करो बड़की जिज्जी पिए खाए में, समझियो? है नहीं तो पी लिए, अब हम ही पियब ओका। आह, पी ली दादा, बहुत मन कहत रहा हमार पिए के ठंडा, एकदम जियरा ओरा खुश हो गया। चटकीला बहिनी से नाते कह रहन कि चाय वाय रहे दियो, ठंडा मंगवाई लियो, बड़ा मन कहत रहा हमार पिए के, पियब तो हम ही बोटलिया वाला। दखिनैया रे, ए दखिनैया, कहते सीट तारे से हथवा हटाई ले, हटाई ले बोटलिया कोरियन से हथवा, पियब तो हम ही पियब, न तब तूर देब तोर हथवा, ममुअर के तूर देब, ऐंठ देब, कथू लायक नहीं रह जाबू। हटाई ले हथवा कहते, कहते हटाई ले। तो हथवा नहीं हटाई, चाहे जोन तू कह लियो, पियब तो हम बोटलिया वाला पियब, चाहे जोन हो जाए। और ज्यादा हम टिपी टिपी करबू ना, तो जोन जुरवा बांधे ही ना, पकड़ के नोच ले, कथुम नहीं रह जाबू। और हमें डिस्टर्ब ना करो बड़की जिज्जी पिए खाए में, बस पियब तो हम ही पियब बड़की जिज्जी बोटलिया वाला। तो लोग के पिए को तो पियो, नहीं पिए को तो ना पियो। और हमसे ज्यादा बहसबाजी ना करो ना, तब हम तार बुबुनो फोड़ देब, पकड़ के मुँह मोड़ देब हम मुँह थार, बस बताई दीत है, हमसे बाझो ना। तू नहीं मनबू, नहीं मनबू तू, बोटलिया वाला पीबू। त रुक जा, बताई थे तू, रुक जा तू। हाँ, नहीं मानब, नहीं मानब, का कर लेबू तू, का कर लेबू तू हमार? भथऊ, ए मोटकियो, हती ननो सुड़ऊ, पियब तो हम ही पियब, बस बताई दीत है, हमें ज्यादा भूजो ना बस, हैं? जो करे को कर लो, जा। ठीक है, ये ले, ले। मार डारत ये हमें, रे दादा रे। अरे माई मैया रे मैया, फोड़ती ही सखिया ई मोटकी भैंसिया, ठंडा खत्ती हम मारत आई, मारत आई दूसरो घर हमें सुकून से नहीं पिए खाए दिया थी, मार डारी हम माई भैंसिया रे दादा रे दादा, फोड़ती ही सखिया हमार रे दादा। हमें मरबे, हमें मरबे ते, ते रुक जा, रुक जा, तोकर आज चटनी बनाई दी थी मार मार के तोर, आज तोखा बनाई दी थी, हथी नाना सुगा भैंसिया, तोका आज मारी ढारब हम, बहुत तू हमें कचुआए रहलू, जहाँ जालू ना, तहाँ आपन बहुत कब्जा बनावेलू। रुक जा, रुक जा, तू मार ढारी था दलदली, रुक जा। हमें जन तुम मारी हो ना, हमारा फोड़ दू ना, आज तहार छोड़ब नहीं तुम्हें, तो छोड़ब नहीं। ए दखिनैया भतार काटी, छोड़ हमार बरवा, छोड़ जल्दी, छोड़, पिरात बा हमार बरवा, छोड़बे कि नहीं छोड़बे? छोड़ दे जल्दी, तब तो काट लथराए लथराए मारब, पीट पीट मारब, तोरा चटनी बनाई देब। ताई तो छोड़ दे बरवा, छोड़ दे, छोड़ दे, नहीं तो हमें क्रोध आ जाई तो तोका छोड़ब नहीं, पता ही था। आज तो देहिया बची नहीं, छोड़, छोड़ जल्दी, छोड़, छोड़। तो तोका नाई छोड़ब, नाई छोड़ब तो नाई छोड़ब। हम बोटलिया में पियब आज ठंडवा, चाहे जोन हो जाई। ते कहो, ते कहो नहीं हम पियब बोटलिया में। कहो, कहो कहीं कि हम गिलास में पियब, तब छोड़ब तोका। नहीं तो अब तोर बार नोचे रहब ऐसे हम, नोचे रहब। पीबे बोटलिया में? पीबे? बोल, बोल पीबे? हैं? पीबे ते? ऐसे कैसे कह दी कि तू बोटलिया में पी लिया, हम गिलास में पी लिए? ऐसे तो हम तू बोटलिया में नाई पिए दियब, पियब तो हम ही पियब बोटलिया में, चाहे जोन हो जाए बस। हम तो नाई पिए देब तुम्हें बोतल में, बताए दी था दखिनैया भतार काटो। छोड़ हमें, छोड़ जल्दी। तू रुक जाओ, रुक जाओ, तू नाई छोड़बू हमें, तो रुक जाओ, बताई था तुम्हें आज हम, आज तुम्हें सबक सिखाई दी भतार काटो। पीबे ते, पीबे, पीबे बोतल में, पीबे, बोल, बोल, पीबे बोतल में ते, आज तोका मार डारब, मार डारब तोका, छोड़ब नहीं जिंदा, बताई दी थे, ते मैं बहुत भूजे रहा थे जहाँ जाते थे। अच्छा, बोल, बोल, पीबे बोतल में, पीबे, ए, बोल। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हाँ, छोड़ दो, दखिनैया मर जाई बड़की जिज्जी, छोड़ दियो, ठंडा वंडा खत्ती ना लड़ो बड़की जिज्जी, छोड़ दियो, छोड़ दो, तो मरी जाई तो इल्जाम लग जाई तोहरे ऊपर बड़की जिज्जी, छोड़ दो जिज्जी, छोड़ दियो। नहीं, ये बहुत ज्यादा बलबलाई गई है, आज इन्हें छोड़ब नहीं, चाहे जोन हो जाई, आज इन्हें मारी ढारब भतार काटो का। मोटकी हाथी ना ननो सुड़ावा, छोड़ दे हमें, छोड़ दे। अरे बाप रे, पकड़े। चली हैं। भली बड़कवा हम होई, हमें तोहरे लोग के तो कहे चाहे कि ले जिज्जी पी लिया, अपने पिए चली ही बाटल में। पियब तो हमहीं पियब बाटल में, जानी कि नाहीं? पिया तू बाटल में, पिया। देखी तो तू कौन मेर पिया तू बाटल में, पिया। ए बड़के जिज्जी, छोड़ दे ना तो दखिनहिया मरी जाई हो। छोड़ दे बताई थे, छोड़, छोड़ जल्दी ओका, बताई थे। ए, मार डारी ओका, छोड़ कही थे। बोलो भर ना, बोलो भर ना तू, बताई दी थे। चटकीलऊ, तीन ठो बोतल नाहीं लाइ धइ पावत रही, एक ठो बोतल लाइ धइ दी और दो ठो गिलासा लाइ धइ दी। लाइ तीनों बोतल धइ दी होती तो कहाँ झगड़ा लड़ाई हुअत? तू ही है कुल जरिया कर, ए? एक ठो बोतल लाइ धइ दी। बोल जल्दी, बोल, बोतल में पीबे कि गिलास में पीबे? बोल जल्दी, बोल, नहीं तो तोका देख का का हम कइ ढारी था। बोल, बोल, बोतल में पीबे कि गिलास में पीबे? नाहीं बोलबे ना तो केचिया पेचिया तोरा डरवाई दे, कुल निकाल लिया बाज। तो बोल, केमे पीबे, बोल। अरे दादा, अरे दादा, अरे दादा, ठीक हम नाहीं पियब बोतलिया में दादा, तू ही पी लियो, हम गिलासवा में पी लियब दादा। छोड़ दियो, छोड़ दियो, हम मर जाब दादा, छोड़ दियो, नहीं तो हमें मार ढारबू तो दादा, हम का करब? छोड़ दियो। अरे मोरी मैया, अरे मैया, मार ढारी, अरे दादा, अरे दादा। ई हुई ना बात, आया ऊँट पहाड़ के नीचे। हेलो दोस्तों, कैसे हो आप सब? I hope कि आपको हमारा वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज़ शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए और हाँ, नए हो तो सब्सक्राइब ज़रूर कीजिएगा और हाँ, हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए। Bye bye.